अरे वाह, क्या गरम जलेबी है! आज तो मजा आ गया, कलुआ ने मेरी बात मान ली। और गर्मा गर्म ये मैं खाऊंगी, गर्मा गर्म जलेबी। और कटोरी में भी निकाल करके रख ली हूँ और बुढ़िया को पता भी नहीं चलेगा। और खा पी करके चद्दर के नीचे इसको छुपा दूंगी। पर क्या करूँ, अभी तो नेल पॉलिश लगाई है, सैंडल भी मैंने पहन ली और अपना टॉप भी डाल लिया है। अब चल रही हूँ इस टाइम कहीं, रात को चलेंगे डिनर पे, किसी होटल में आज का डिनर करेंगे, क्योंकि आज है नया साल, तो आज मैं कलुआ के साथ में हैप्पी न्यू ईयर मनाऊंगी और सासू को नहीं ले जाऊंगी, क्योंकि सासू जो है ना, वो थोड़ा नखड़े मारती हैं, कहेंगी फालतू का खर्चा है, जाना नहीं है, ये है, वो है। ओह my God, मैं तो भूल ही गई। चलो, आप लोगों से बातें ही करती रहूँगी। नो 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 नो, चलो, मैं जल्दी से अपनी नेल पेंट सुखा लेती हूँ। क्या करूँ, ठंडी है ना, अगर गर्मी होती तो फिर पंखा चला के सुखवा लेती। ये जल्दी से सूख जाए बस, उसके बाद गर्मा गर्म जलेबी खाऊँगी और उसके बाद फिर तुरंत जाऊंगी अपने हस्बैंड जी के साथ पार्टी मनाने, रात का डिनर करने और खा के आऊंगी बढ़िया वहाँ पनीर और पूरी और खीर, रायता, ये सभी अच्छी अच्छी चीज़ें। आज तो होटल में बनेगी बढ़िया अच्छी वाली पार्टी और बियर भी चलेगी, बुढ़िया को पता भी नहीं चलेगा। काफ़ी दिन हो गया, मैंने बियर भी नहीं ली है। उफ, ये क्या हो गया? ये तो इसी में फ़ोन भी आना था, नेल पेंट भी लगी है और फ़ोन भी आ गया। चलो, कर लेती हूँ बात, मम्मी जी का ही फ़ोन है। हाँ मम्मी जी, हैप्पी न्यू ईयर मम्मी जी। हाँ हाँ, ठीक है, यहाँ पे सब बढ़िया। हाँ, सासू भी मेरी ठीक है, हाँ, ससुरा भी ठीक है। हाँ, क्या बताऊँ ना मम्मी जी, सुबह से टाइम ही नहीं मिल पाता यहाँ पे, बस काम काम, सुबह से लेकर शाम तक काम। ऊपर से मेरी सासू ना मेरी बुराई ही करती रहती है, कहती है ये कोई काम नहीं करती है। हाँ, चलो ठीक है मम्मी, आज मैं पार्टी में जा रही हूँ। बहुत दिनों के बाद आज कलुआ ने हाँ कर दी है पार्टी में ले जाने के लिए। तो चलिए फिर, मैं आऊँगी तब आपसे मिलूँगी, अभी थोड़ा जल्दी में हूँ मम्मी जी। दुलहिन, ए दुलहिन, कहाँ गए दुलहिन? एक कप चहिया दे देती हो। उफ, ये बुढ़िया भी आवाज मारने लगी, क्या करूँ, जलेबी भी यहीं रखी है। चलो, अब कहाँ छुपाऊँ, छुपाने की कहीं जगह भी नहीं दिख रही है। चलो, दे दूँगी, बुढ़िया खा लेगी, नया साल है आज, वो भी अपना मुँह मीठा कर लेगी। अरे दुलहिन, ये तो तू टॉप वाप पहन लिहू, इतना कसा कसा पैंट, अरे यार मोरे माई, ये बहिनी पर से फाट ही ना जाए हो। कहाँ क तैयारी है बहिनी, कहाँ क जाती है तू? ई का है बहिनी, गरम गरम जलेबी तोहरे कठरिया में धरी बा। अरे मोरे राम, तोहार बाबू आज बहुत पियासा रहे, मांगत रहे कुछ दइ दिया, तो आज गुड़ो नाही रहा कि इनका दइ दी, खाए के पानी पी लिए। अब बतावा, हियाँ तोहरे बेडे पे जाना है 2 किलो ले, गरम गरम जलेबी गांजी है आए। इहे है बेटवा गुलाम है ना तोहार, तो तोहार वाली करत है, ई ना है तोहरे सहूर गुण भवा कि यार नवा साल है, अ लावा जौन है, दइ दी अपने अम्मो बाबू का खाए लिए, बूढ़ो बुढ़िया दइ छाता। बतावा, हियाँ ले ना आए तो हम ना देखित कि गरम जलेबी आई है, हैं? मने यह सहूर के है तो। अरे नहीं नहीं मम्मी जी, वो मैं आप लोगों को देने ही वाली थी। मैंने अपने हाथों में ना नेल पेंट लगाई हुई थी, इसलिए जो है बस नहीं दे पाई। मैं यही सोच रही थी नेल पेंट सूख जाए तो फिर लेके आऊँ। हाँ चलिए बैठिए मम्मी जी, आप खा लीजिए और उसके बाद मैं चाय बना देती हूँ। हाँ? मने तो चहिया ये बना देबू, लेकिन तू कहाँ घोड़ा चढ़ी तैयार यह, कहाँ जाती यह? बताऊ तो बतावा। सुबेरे गोबर नहीं काढ़ियो, बस यही चौका खाना पीना में रह गयो। आ जाना है, हम काढ़न पाथन, गोबर पानी कई के आयन, आ भुजिया का धान जौन है फैलाए रहन, ओका बटुअरन, संझा होइ गए रही। आ मने यही जूनी तो कम से कम खेते बारी चली जाई, तो कम से कम एक बाल्टी दुई बाल्टी पानी भैंसी गोरू पियाए दिया करा गाय का। बतावा, गोरू चौआ ऐसे बान्हा रहा, तू सब घरे में ऐसे रहे ना, मजाल है एक बाल्टी केहू पानी दिखाई दिया। चाहे गोरू नहीं खूंटा के बेचारे झुराए के ऐसे परा रहे, लेकिन काव कहे, तोहरे सब शहर से आई है, तोहरे सबके कुछ समझन में नहीं आउते। चला ठीक है, चहिया बनावा, जवन दियत यह वह दिया, भगवान ही जाने। अरे मम्मी जी, मेरे से इतना काम नहीं होगा, मैंने पहले भी कहा था। ये तो शुक्र मनाओ कि मैं ठंडी में रुकी ही गई हूँ यहाँ और खाना पीना आप लोगों को करके दे रही हूँ, यही मेरे लिए बहुत बड़ी बात है। और रही बात आपके खेत और गाय भैंस की, तो वो तो मैं नहीं करूँगी। गोबर ओबर कितना बास मारता है, मैं तो उसको छूऊँगी भी नहीं, भरना तो बड़ी दूर की बात है, मेरे से नहीं होगा। अगर आपको सुनना है तो चलिए, आपको नए साल पे अच्छा अच्छा गाना सुना देती हूँ। हाँ, सुना दिया। वका गावे तो तू तेजी नहीं हा, और तोरे कत्थक सहूर है, चला गौनइये गाय दिया। मेरी सास के पाँच पुत्र थे, दो देवर दो जेठ ओसड़ियो। मेरी करम में बांवरिया लिखा था, मेरी करम में बांवरिया लिखा था, दो देवर दो जेठ ओ सुनियो, मेरी सास के पांच पुत्र थे, दो देवर दो जेठ सुनियो। हाँ? बस, होइगा? और क्या मम्मी जी, पूरा गाना थोड़ी ना याद करते हैं। हाँ? ना बहिनी, कत्थम ना आया है हमार तो। तोहसे हमार बेटवा बियाह का कइली, उहे हाल ही होइगा, सुअर गू न लीपे मन पुअते मन। हैं, बस ढक्का ऐसा साखी नहीं है। ला तो अँखिया निकाल लिया, मुड़िया निहुराओ तो। वह जौन भदियली ऐसा अँखिया दिखाती है, वह काढ़ के धई दी। बस जलेबिन टियलन तू आगे बाटियो, बाकी तू कत्थक सहूरे में नाही है। लेकिन हार गए अपने बेटउआ से, आ नाही तुमका ना, तहार लव मैरिज बियाह हम हुए ना दीत। अरे बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। जब तक बेटा पैंट पहने, जब तक बेटा निक्कर पहने, तब तक बेटा तेरा है। अब तेरा बेटा पैंट पहने, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। वैसे माने के परे, यहाँ बड़ी छुलाछनी, बहुत छुलाछनी। यहाँ बतावा, कब न कहेन तुहें चाय बनवे का, और जौन है बाती बाती पे बस तुमका गाने मारे आवत है, लेकिन तू मजाल ना एक घूंट चाय बने के टाइम पे दे दिया। 4 बजे कही थी दुलहिन चहिया धई देवा करा, बाबू खेतवा से आइ जात ही तहार, लेकिन ई नाय ना कि तू चाय धई दिया। अपने टीप टाप के तुहें बड़ा ख्याल रहा, तू ठीक है, आ नए साल में तुहें पार्टी मनावे जाए का है, ओके तुहें याद ख्याल है, लेकिन एके याद ख्याल नाय ना कि जौन है बुढ़ऊ मारा आवत है, ला कप चहिया बनाए दी। अरे तो क्या करूं माँ जी, बुड्ढा मेरा वैसे है ही मेहदरा टाइप्स का, तो उसके लिए क्या चाय बनाऊं? और मैं अपना टॉप पहनी थी, इसलिए मैं गई भी नहीं, क्योंकि वो ना तिरछी मिर्छी नज़र से देखते रहते हैं, इसीलिए। आए तो बहिनी, एकदम कुछ होइ जाए तो तू ओका पानी दाना न पूछबू, यही सो कहूँ हुआ था। दिन का भूला भटका जे संझा के घरे आइ जाए, संझा बियर अपन चौखट नाघि जाए, ओका भूला बिसरा नाही कहते, जानियो। तोहरे ऐसे धर्मात्मा सबका बहू दई दिए तो ओकर कल्याण होइ जाए। और क्या माँ जी, मेरे में क्या कमी है? इतनी मॉडर्न बहू हूँ, और कैसी बहू चाहिए आपको? हे भगवान, काव कही भगवान, तुहिन देखा प्रभु, और काव बताई। देखत आ भैया बहिनी, कहत यहाँ ऐसा मॉडर्न बहू जेका मिल जाई, ओकर नैया पार होइ जाई भैया। कहत यहाँ हमरे में कौन कमी है ना भैया, इनका गोबर काढ़े आवे, ना पाथे आवे, ना चूल्हा पे आगी बारे आवे, खाना बनवे आवे, ना भैया करिखा बर्तन मजिहे भैया, इनका हम बेडे बैठाए के खवाई भैया। बताओ यही बुढ़ौती हैं, हमरे बस के तो नाही बा भैया। तो चला भैया, राम राम करते ही फिर मिलब भैया अगले वीडियो में। तब तक के लिए नमस्कार। अर्चना कार्टून कॉमेडी टीवी देखते रहिए और वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करते रहिए और ऐसे ही मस्त मस्त अच्छी अच्छी कॉमेडी वीडियो आप सभी के लिए हम लाते रहेंगे। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए और नया वर्ष मंगलमय हो हमारी तरफ से और हमारी सासू माँ की तरफ से भी। तो चलिए, अर्चना कार्टून कॉमेडी टीवी चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और अच्छी अच्छी वीडियो देखते रहिए। फिर मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।